भैया दोंदई। हाँ भैया। आपन खेतवा जुआत है। यार, जुआत है तो कौनो जुआड़ उआड़ है कतौ? जुआड़ हम खेत देख के आए रहे। कहाँ हो? नहीं, ओदन पानी लगाए रहे ने। भरा है का खेतवा में? उनके खेते में चाप के पानी भरा। चला यार, आवा चली जाए, देख ली जाए फिर। चला। उतार लेवा जाए पनिया, फ्री में हो जाए। お前は हाँ यार। चला। चला, आवा चली जाए, चला, चला, चला। हाँ हो, खोदन त पनिया फुला फुल भरे हैं ना? हाँ भैया दोंदई, पानी खोदन तो चाप के भरे यहाँ एहमन। आपन खेत इतने में हो जाई ना? आपन खेत के दो चार 10 बीघा हो जाई यार दोंदई भैया। एक काम कर, जल्दी से काट हिया, काट जल्दी से। यह तरह नहीं काटा जाता है। काहे भैया खोदन मारा? यह तरह काटा जात का? कौनो देख ले ये भाई तो जाके बताइ दे तो होइ जाए। तो जल्दी जल्दी काट दी। हाँ। खोदन भैया। हाँ। पानी कट गा। चल अब भाग चल, भाग चल हियाँ से जल्दी। अपने खेते में जाता हुआ है। अरे भाग जाओ, नहीं तो देख ले कौनो बताइ दे यार। ठीक है, चल। कल भैया पेड़वा काटत हा का? हाँ मुरारी, पेड़वा काटत है यार। तोरे भौजी सुबेरवा सुबेरवा हमका चिल्लात ही, लकड़ी घरे में खतम होइ गया है। हाँ। खाना बनवे खातिर। हम कहे चली देखी हमर पेड़वा में लकड़िया झुरान है, हाँ। काट लाई। और तू कहाँ चला भैया मुरारी? अरे हम जाई खेतवा देखे आई, कहतो पनिया तो नहीं उतरत है रस के। हाँ जा देखि आवा, कल शाम की सारी रतिया पनिया लगाए रहे इंजने से। हाँ। देख ले कतो कटा उटा हो, बहावा तो बता दिया भैया आया तो। ठीक है, जात ही। जा फिर तनी हम लकड़िया काट ली। हाँ, काट लिया। भैया खोदन। हाँ मुरारी भैया। वो धनैया जौन है, पनिया उतार ले है, सब पनिया उतर जाता है अपने खेतवा का। खेतवा के पनिया उतार ली? हाँ। साले का आज हम बताई था। चल देखी था भाई, चलो। आज हम। मुरारी देखी। चला देखी तो, हाँ। आज बोदन का छोड़ब ना हम। हाँ। अरे यार। या देखा, रात भर पानी भरा गवा, और दिन में उतार ले हैं। रात में हम पानी भरे टिबिली से, बहुत साले का 2000 के पेट्रोल डीजल लगाए। भोसड़ी के। पानी काट के अपने खेते में डाले हैं। लावा एका बांधी। एका बांधा, जल्दी बताई। बोदन की आकी माका मारू। चला जा, आज इनका हम भोसड़ी के। छोड़ब ना। आज फाड़ डाउब इनका। बांधा एका सार, कहाँ है? चला, मुरारी चला बांध दिया? देखा, हाँ। चला, चल भाई। लेके आज कहीं कुल्हरी से कतरब, कुल्हरी से इनका। कहाँ है बोदनवा? कहाँ है बोदनवा? चल देखी आज वही चलो। वही का तो साथ ताश वाश खेलत होई। चल रे मुरारी, आई बोदनवा साले का आज कटाई न काट दिन तो बताए तो। चल। चलो देखी तो। यार वही ताश खेलत है, चारी बुझाड़ी जुगाड़ी। शराबी जुगाड़ी, सारे जान भी आया। रात भर पानी भरे थे। हमारे यहाँ हाँ, वो खोदन। हाँ भैया। यार, हमका लागत खोदनवा आवत है का हो? पता चल गया का खोदनवा का? हमहू का लागत है, चुप्पे बैठा रहा, बोला जिन, देखा आवे, आई तो लौट जाई। अगर आज कुछ बोलेन तो आज जान ला फिर। हो पोद्दन। हाँ, मुरारी। हाँ। लाठी वाठी लेके चला, आज सारे को छोड़े के नहीं है। हाँ, चला। ये सही है। अरे, हाँ, भैया, लागत है। पोद्दन। ए मुरारी। हाँ। हाँ, पोद्दनवा नुकान आय। हाँ, या धुंधैया वहाँ है। कैसा पोद्दन? ए, धुंधैया। का है हो? काहे हमार पनिया उतार ला हो? हमार खेत झुरात रहा हो। तोहार निपोरे झुरात रहा, हम महंगी डीजल लाए सीधे अपन खेत तो पानी हमार उतार ला। हमार खेत झुरात रहा तो का करी? कैसे हिम्मत भई उतारे तो? ऐसे नहीं भाई, हमार झुरात रहा, तोहरे में भरा रहा ना। कैसे भाई, आज हो गए भाई, ज्यादा बोले तो। भैया खोदन। हाँ। ए, ज्यादा बोलत हन टिटाए के। ज्यादा क्या बोलत है हो? रुका मुरारी। बद्दन तो औकात कैसे बे हमरे खेत में पानी काट के अपने खेत में लगावे? यार, हमार खेत झुरात रहन, तोहरे खेत में पानी अरे भरा। झुरात रहन का तू हमरे खेत में पानी अपने खेत में लगा लेबा? हाँ यार, जो हमार झुरात रहा, तोहरे खेत में भरा रहा, तो उतार ली ना। 2 घंटे, 2000 के डीजल लाए, ओके बाद खेत में पानी लगाए रात भर टिकली से। आँखी फोड़े रात भर। अरे यार, तो हमार झुरात रहा, तोका नहीं देखान का? अरे झुरात रहा तो तब पानी ला ले, तो का हमरे खेतों के पानी मिला तुका? नहीं इंजन चलत रहा, तोहरे कहे भरा रहन, हम उतार ली ना, हमारा ऐसे कैसे यार? अरे, Run.